जब पूरे हिंदुस्तान के अंदर विधवा मेहरारू को पेंशन मिलती है, हर महीना मिलती है, तो रड़ुआ आदमी को पेंशन काहे ना मिले, काहे ना मिले? ई दोहरकम हो रहा है सारा मामला, ई हमरे साथ अत्याचार हो रहा है। जितने रड़ुआ आदमी है पूरे हिंदुस्तान में, सबके साथ अत्याचार हो रहा है, जुल्म हो रहा है। हम इसके खिलाफ जाऊंगा। अगर हमार पेंशन ना दिहो तू सब मिल के, तो हम यहीं तोहरे ऑफिस के सामने पेट्रोल डाल के आग लगाई। का बताए दिया था, का हमार चेतावनी जान लियो कि तो हमार पेंशन जारी कर दियो यही लागे। घमंडी, तू बात सुनो, अबहीं तू कुल 40-42 साल के हौ, जब नीक का सिकहर लगाए ले जाबो तो तू मेहरारू पाए जाबो यार, रड़ुआ रहिन न जाबो। कोशिश जारी राखो आखिरी सांस तक। हो सकत है मेहररुआ मिल जाए तुहैं, तब तू पेंशन के पीछे भाग हौ बिना मतलब के। जवन करे चाही तवन करते नाई हौ। हियाँ यह हिंदुस्तान में 64 साल, 70 साल के मनई बियाह कर डारत है। खबर पढ़ते नाई हो, टीवी देखते नाई हो, ओकरे बाद बतकही बतुआत हो बिना मतलब वाली। अबहीं तू जतना नात रिश्तेदार, हित बंधु, गाँव गढ़ी सबसे जाओ, चिरौरी बिनती कइ लियो। मेहररुआ पाइ जाबो, जिंदगिया सुधर जाई। तू कहाँ ई बिना मतलब के बतकही सोचत हो यार? मरे गिरे के बारे में नाई सोचे के चाही भैया। तू जवन नाई है तवने के बारे में सोचो। मेहरारू ध्यान लगाओ, 24 घंटा 30 दिन में कुल कसरत कर डारो, हो सकत ब्याहवे होइ जाए। एक बात और है घमंडी जी, देखिए, कोई सरकारी आदेश नहीं है रड़ुआ आदमी को पेंशन देने का, इसलिए हम अपनी तरफ से कोई पेंशन जारी नहीं कर सकते। हमारी बाध्यता को समझिए, हमारी कुछ सीमाएं हैं। जौन नेताजी कह रहे हैं, एक काम करो, पहिला काम तो खोपड़ी में बार लगवा लो, एकदम टकला देखाए से आदमी के उमरियो फाजिल देखात है ना। तो जब बरवा होइ जाई तो तू 40-42 साल नहीं, तब तू 30-32 साल के लगबो। पूरी संभावना है कि तुहैं बढ़िया कौनो मेहरारू मिल जाई, जिंदगी लाइन पर आई जाई, तब तू ओका करते नहीं हो। आए के डंडा के पेंशन चाही, पेंशन चाही। अरे हम सरकार थोड़ो चलाइत है कि अपने तरफ से तुहैं पेंशन दे दिया, यह में नहीं हुआ। पहले तुम कोशिश करो शादी करने का। हम कोशिश करके हार चुका हन, ठीक है? हमरे भाई पटीदार, गाँव गिराँव सब मिलके हमार बियाह हौसा टकराए देत है। दुनिया कहानी करत है, जैसे बात ये आखिरी तक पहुँचत पहुँचत पूरा मामला गड़बड़ा देत है। हम हार गए, थक गए पूरा। अब हमें उम्मीद नाई है बिल्कुल सपने महिया कि हमार बियाह होइ जाई। अब तू हमार पेंशन दियो, हमार पेंशन यही लगारे जारी करो, हमें रड़ुआ पेंशन चाही तो चाही, नाई हम बवाल काट देब हियाँ, सुख से जिए न देब केहू कहिया। ऊ उत्पात मचाइब कि मने अब का बताई देई हम। ना, ना, घमंडी, देखो, ऐसा है कि जैसा पेंशन मिले खातिर 60 से फाजिल उम्र होए के चाही। अबहीं तो कुल 40-42 साल के बाटे, तो अबहीं पेंशन मिले के कौनो गरबा गुंजाइश नाई है। उत्पात मचाए काम नाई होत। तू देखो, जैसे बार सही कराए लियो आपन, जौन साहेब कहिन है, एकदम बढ़िया हैप्पी कट लगवा लियो, और नीचे से ऊपर तक आपन रंग रूप तनिका दुरुस्त करो, मोछ सेट कराए लियो, कपड़ा नीक पहिरे लागो, गोड़ नंगन गोड़े हियाँ तक चला आयो, जिला तक तू गोड़ पटकत, यका कुल तनिका दुरुस्त करो। ओकरे बाद हमहू तो देखी तोहार बियाह कैसे नाई होत है। हमार नाव है बदलू, अब बदलू नेता नेतागिरी छोड़ देहैं अगर तोहार बियाह न कराए दे। यका खत्ती तू हिलव ना, बिल्कुल हिलव ना। और कहूँ बियाह गवन के मामला चले तो कानो कान केहू खबर ना होए दियो। मेहरारू जब तक घर में आए न जाए तब तक केहू से नाव न लिहो आज के बाद में। तू बिल्कुल निश्चिंत रहो, चलो घरे बैठो, अब मीटिंग खत्म करके हम पहुँचित है और तुहैं मेहरारू देवाइन के तब दम लियब हम। यस नेताजी, उहै बोले जौन कह पाओ। हम 40 साल, 42 साल का उम्र बिताए दिहन, आज तक भेंट न भय। कौनो गोली, टाफी, बिस्कुट हुए कि तू देवाए देबो? बिना जरूरत के बात करत हो। हमसे नेतागिरी वाला भाषा न बतुआयो कि तो मेहरारू कि तो पेंशन, दुई मा से एक हमें चाही, हर हाल में चाही। घमंडी जी, ऐसा है, आप क्रोधित मत होइए। पहली बात, गुस्सा थूक दीजिए और अपना ये हुलिया दुरुस्त करिए। ठीक ठाक ढंग के कपड़े पहनिए, पैर में जूता बढ़िया खरीद लीजिए एक, सर में बाल लगवा लीजिए, मोछ सेट करवा लीजिए और आप बिल्कुल निश्चिंत रहिए, हम प्रयास करेंगे आपकी शादी के लिए। नेताजी और हम मिलकर आपको एक बढ़िया मेहरारू दिलवा दे रहे हैं, उसके साथ जाइए, सुकून से जिंदगी जिए अपनी। कहाँ आप ये पेंशन फेंशन के चक्कर में पड़े हुए हैं? जाइए, जाइए, जाइए।